हेलो फ्रेंड्स, हमरे चैनल पे आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम बनाए ही बादाम के हलवा, जो बहुत ही टेस्टी बना है। बादाम के हलवा बनावे के लिए हम 1 कप बादाम लेहे ही, आधा कप पाउडर वाला दूध लेहे ही, आधा कप आटा लेहे ही और 2-3 बड़ा चम्मच चीनी लेहे ही। चीनी क्वांटिटी अपने हिसाब से आप रखें। और हम लेहे ही दूध, आधा कप से थोड़ा सा ज़्यादा दूध लेहे ही। बादाम को सबसे पहले हम मिक्सिंग जार में डाल के पीस लेके एक बढ़िया सा पाउडर एके बनावे का है बादाम के। हम आपका पाउडर बनाए दिखावत ही। अब हम कढ़ाई लेहे ही, कढ़ाई में हम ऐड करब घी। लगभग 1.5 बड़े चम्मच हम घी एमा ऐड करब। घी का गरम कइ लेब। जब घी हमारा गरम होइ जाए, फिर एमा हम जौन आटा लेहे ही ओका ऐड कइ देबे। इधर साइड वाले गैस पे हम रख दे ही दूध, जौन दूध लेहे रहे ओका गरम कइ लेबे। जब तक ई गरम होता है, उधर हम आटा भून लेते ही। घी हमारा गरम होइ गया है, अब एमा हम आटा डाल देबे। आटा डाले के बाद चलावत हुए धीमी आंच में अच्छी तरह भुने का है। हमका तब तक भुने का है जब तक आटे से सोन्हापन, एक खुशबू बढ़िया सा आवे लागत है, तब पता चल जाए कि हाँ, महकता है, तब तक आपका आटा का भुने का है। आटा क्वांटिटी आप देख सकत ही, बहुत ज़्यादा नहीं रहन, सिर्फ 2 चम्मच रहन है, आधा कप। जब आटा भुन जाए तब एमा ऐड कइ दे बादाम जौन पीस के रखे रही हम। बादाम ऐड करे के बाद इहू का अच्छी तरह चलावत हुए धीमी आंच में भुने का है। इधर हमारा दूध बॉयल होइ गया है। अब एमा हम डाल दे चीनी और डाल दे एमा इलायची दो ठी फोड़ के ऐसे। हरी वाली इलायची के बीज आहे और ओके छिलका नहीं डाले, बस बीज डाल दे ही। ओका हम पीसे नहीं ही। इधर आटा और हमारे बादाम भुन गया है। अब हम एमा डलबे मिल्क पाउडर, जौन हम दिखाए रहे आपके, लगभग 2 बड़े चम्मच मिल्क पाउडर ऐड कइ दे ही और सारी क्वांटिटी एक हिसाब से है, 2-2 चम्मच के हिसाब से सारी चीज़ हम लेहे ही। बादाम थोड़ा ज़्यादा है, काहे कि बादाम के हलवा ही हम बनौते ही। अच्छी तरह भून लें, आपके वैसे पता चल जाए, जब भुन जाए तो ऐसे बढ़िया से खुशबू आवे लगे। जब कलर थोड़ा सा चेंज होइ जाए, तब एमा ऐड करे का आपका धीरे धीरे मिल्क, जौन आप बॉयल करके रखे हैं, ओका डाल दइहें। दूध धीरे धीरे डलिहें, नहीं तो लम्स पड़ जइहें। चाहे तो आप एका ठंडा करके बाद में ऐड कर सकत ही, और चाहे तो बीच में जगह बनाए के ऐसे दूध ऐड कइ दी और चलावत रहा। लगातार आपका चलावे का है, नहीं तो एकरे अंदर गुलथी पड़ जाए तो अच्छा न बने हलवा। हम डाल दे ही और चलावे जाते ही। हम एक हाथ से मोबाइल नहीं पकड़े ही, यही लिए हम थोड़ा थोड़ा दूध ऐड करके नहीं चलावत दिखाए आपका, लेकिन आप कोशिश करिए एक हाथ से धीरे धीरे चलावत रहिए और दूध डालत रहिए। बढ़िया से एका मिक्स कइ लें। अब एमा शाइनिंग लावे के लिए हम ऐड करब घी, लगभग 2 बड़े चम्मच घी ऐड करब एमा और अच्छी तरह मिला देब। यही तरह बादाम के हलवा बना बहुत ही टेस्टी रहत है और स्वाद में भी बहुत अच्छा रहत है, बच्चन का बहुत पसंद आवत है और हेल्दी भी रहत है। बच्चन बड़े चाव से खइहें। अच्छी तरह भुनत जाएँ और घी ऐड करत जाएँ। जब आपका लागे कि पूरा मात्रा अब घी के डाल दे ही 3 चम्मच, बड़ा चम्मच, तब आपका बन के देगा। घी से का होए कि एक बहुत ही अच्छी एक टेक्सचर एकर रहे और देखे में बहुत सुंदर लागे और खाए में भी बहुत बढ़िया लागे। ऊपर से ड्राई फ्रूट जो भी आपके पास हो, अवेलेबल हो, ओका डाल दें और चलाए दें। वीडियो हमारा अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कइ लेइहें, बेल आइकन का दबाए देइहें और जिससे जो हम वीडियो डालब आपके पास पहुँच जाए। फिर हम मिलत ही आपका अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम जी।